ननदिया, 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 मर गए, मर गए, मर गए, ननदिया, ननदिया। देखा भैया बाबू, कैसे ढर्रा मारि के सब सोवती हैं घर भर। दुआरे से लागत बा कि बिगहा जोति के आ हैं। अब्बई देखा, अब्बई ना हमार एक आवाज सुनते ले मा, यस भागत जइहैं, यस भागत जइहैं कि जैसे पदनवा भूत। काहे से हम कमवे ऐसे के हई। अब्बे देखा इनके सोन के आज नींद हराम कइ देई ते, नींद हराम। ए भौजी, भौजी, अरे उठत जा, देखत हौ तोहरे घर में सियनी काटी उठी बाटे। केउ तहार घरा खोद के उठा लइगे तहार कुल जरिया गहनवा। उठत जा, उठत जा, देखा तोहरे घर में डकैती परि गै, डकैती। इनके सौन के लागत बा कुछ सुनाई नाई देत बा, एकदम निर्द्वंदे सोई हैं। अब्बे देखा उठते ले मत अब्बे तहलका मचे। अरे उठत जाबू, तोहरे घर में डकैती परि गै, सब जनी घोड़ा बेच बेच सोई हो। का भाई, का, का? अरे डकैती परि गै, डकैती। ए अम्मा, ए अम्मा, उठा, उठा, देखा घर में चोरी होइ गै। अरे अम्मा, उठा। का बा बहिनी, तू भिनैया भिनैया गोहार लगाए हउ आइ के, सो दूर हम कइ दिहू। अरे भौजी, उ हम गए रहन अपने लड़िका के टट्टी करावे, तब देखेन तोहरे घर में बहुत बड़ा का बिलुक्का भय बा, बिलुक्का। तब हम कहेन चला तोहरे सबका बताई देई, कहूँ चोर ओर त ना आए तोहरे घर में, सियनी उयनी काट लइ गए। अरे बहिनी, कल्हियाँ खजनवा मिला रहा, कहूँ कौनो भतरा काटिन का खबर तो नाय लाग गए, देवाली पर भी कहूँ चिपकी उपकी तो नाय रही छिपकलिया यस, कहूँ कानो कान बहिनी हम तो नाय देखेन कि चिपका उपका रहा हुए। होए सकत है, होए सकत कौनो भतरा काटिन बहिनी आग लगाई, अरे हमार पूरा घर लुटवाई दी, अरे मोरे दैया, अब का होए रमवा? अरे अम्मा, अरे अम्मा, लागत बा कुल गहनवा चला गए, कुल खजनवा चला गए अम्मा लूटि के। अरे अम्मा, चला देखा जाए, चला अम्मा, अब का होए? चल, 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 कुल मिला, चल, दौड़ के देखा जाए, चल, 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 दौड़, दौड़, दौड़। देखा, अब मजा आए, हमइन होई उ, जौन हम सबका जाए के गउँवा भरे में बाँटेन है कि इनके सास पतोह का खजाना मिला बा, खजाना, नाई के जानी पावत। अरे मोरी ददाई रे ददाई, ई तो देवलिया तूरी दिहे बा बहिनी, इतना भारी कवन चोर आइ रहा है, या काटा कैसे मालूम चला ओका? अरे मोरी दैया, पूरा खजनवा लूटि लइगे भगवती धरा, अरे ओका हैया माई लइके चली जाए। अरे मोरे राम, अब का होए? केतना सपना देखे रहेन हम यही अखिया से कि काव काव करबे खजनवा के, अब का होए? पूरा खजनवा चला गए। हमार खजाना, अरे राम रे, अरे कुल लूट लइगे भगवती धरा, पूरा खजनवा लइके चला गए निभौर काटा। अरे कौन भतार काटी देखी से? आ कहो बहिनी, तुहका कैसे भिनैया भिनैया पता लागी है, आय, कि हमरे घरा चोरी होइ गए? अरे बहिनी, हम जात हैं अपने लड़िकवा का भिनैया भिनैया कुल्ला करावे, तो यहीं कहीं जात रहे तो देखेन बहिनी इतना बड़ा का बिलुक्का। हम कहेन कैसे बिलुक्का भय बा तोहरे घरा मा, चला तोहरे सबका जगाई। अब बहिनी गएन तो सब घर मारि के सोवत ही हो, केउ जनी कानो कान उठती ना हो, चार आखर गोहराएन बहिनी, तोहरे सबका जगाओ जगाओ हमार गटई फाटि गए। जानो और कैसे हमका मालूम चला है? का हम कहूँ देखे ताके रहन का तहार, तोहरे घर में काव बा काव नाय? अब का होए अम्मा? अरे बड़की जीजी, कुल गहनवा चोरी होइ गए। अरे कुल चोराइ लइगे भगवती धरे। अरे पता ना कौन चोरवा है, कहाँ का आए रहे बहिनी। अरे हमार बड़की जीजी, अब का होए? इतना कुल्ले गहना रहा है, 2-4 करोड़, 10 करोड़ के, कुल चला गए। अब का होए बड़की जीजी? का बताई दखिनाई? अरे कुल भगवती धरे उठाए लइ गए बहिनी, एक्को किरनिया नाई छोड़े। अरे बहिनी, हम रतियो सपना देखत रहे कि सुबेरवा उठ के हम काव काव करबै ओके। इतना तीन तल्ला का झुमकी बनवाउब, 5000 के पाउचिया बनवाउब, 50,000 के हार बनवाउब। अब का होए? अरे अम्मा, अब का होए? कुल गहनवा चोरी होइ गए हमरे लोगन के। अरे पता ना कौन हैया काटा चोराए लइ गए, मूस लइ गए, देवलियो फोरी डारिस बहिनी, पूरा सत्यानाश कइ दीस। रोव ना, रोव ना तोहने। ए बहिनी, रोवत ना जा जानू, जौन जितना करम मा रहा उतना मिला, जौन नाय रहा तौन नाय रहा। अब आज तक नाय रहा तो अपने सब वैसे तो जियत रहेन है, समझ ला कि नाय देखे रहेन, नाय मिला रहा। और काव कह सकत है? अरे अब टेंशन ना ला बहिनी, अब रपट लिखाऊ, रपट थाने में जाई के, जौन भतार काटी, जौन दहिजरा के पूत हमरे घरे में चोरी डकैती करे होए, ओके बार बिउरवाई लेब हम, तू टेंशन ना ले जा तोहरे सबन, तंचो मलाल ना करे, तंचो। अरे ये जान ला, ये भगवान के शुक्र बा कि तोहरे सबके जियरा बची गए, जियरा। तोहरे सब घरवा ना सोवत रहा है, बहरवा सोवा जात रहा बहिनी। अगर घर में सोवा गए होत तो हैया काटे काटी बाल डारे होते अपने लोगन का बहिनी। तोरे सब बिल्कुल फिकर न करा, बिल्कुल हम सारा गहना तोरे सबका बहिनी बनवाई देबे। टेंशन न बिल्कुल लेते जा, टेंशन बिल्कुल न लेते जा बहिनी। जवन भतरा काटी, जवन दहिजरा का पूत हमरे घर में डकैती डारे होए, ओके हम बार बार बिउरवाई लेबे। हाँ, अरे बहिनी, शुक्र मनावा भगवान के, तोरे सबके जियरा बचा बाटे, नाहीं तो घर में सोई होतू तो काटी बाल डारे होत, तब काव कीन जात। सुबेरे के मुँहे न देखे के रोजी भई होते अपने सोन के, उ तो जान ला दुआरे सोवा ग रहा बहिनी।